इंद्रपाल वर्मा अवधी कवि के चैनल के माध्यम से प्रस्तुत करता हूँ पुलवामा कांड। जब आतंकियों ने अपने यहाँ के 44 आदमी मार दिए, तो मोदी जी ने सर्जिकल स्ट्राइक करवाई, 350 आदमी मारे। उस समय पाकिस्तान के प्रधानमंत्री इमरान खान थे, तो हमने इमरान खान से कहा, ध्यान दें, "ई सिंधिया च्वारन का बसाए इमरान मनई मा फूले हो, ई सिंधिया च्वारन का बसाए इमरान मनई मा फूले हो, तन्ने तराज होइ जइहो तुम, औकात अपन तुम भूले हो। अबहीं तक क्रिकेट खेलिस है, अब राजनीति मा आवा है, आतंकवाद का देखो तो कैसा दइ रहा बढ़ावा है। ई काश्मीर के चक्कर मा यू पाकिस्तान चला जाई, इस्लामाबाद की छाती पर भारत का झंडा लहराई।" शाबाश। सब दिन पाछे से वार किहिस, ना खुल के समूहे आवा है, चार दाँव सीमा पर से कुतवन अस गवा भगावा है। यही की काली करतूतन से हम खून के आंसू रोए हन, भैया मनोज कैप्टन ऐसे हम लाल हजारन खोए हन। सीमा समाप्त भय माफ केर, अब बांध सबर का टूटि गवा, तुम समझ लेव तुमरे ऊपर यहु आज विधाता रूठि गवा। तुम धौंस दइ रहेव चीन केर, यहु अमेरिका थर्राए रहा, देखो भारत के पीएम से आए दिन हाथ मिलाए रहा। दादा कलाम की मिसाइलें हम सीमा पर गरजाए सकित, समझो दुनिया के नक्शा से यहु पाकिस्तान मिटाए सकित। शाबाश। स्वावत मा चार मूड़ काट्यो मनमोहन की सरकार रहै, अल्लाह का शुक्र मनाओ तुम ना मोदी बाप तुम्हार रहै। मरे 350 ई 44 के चक्कर मा, अबहूँ जो बाज न आयो तुम तो उठी जनाजा घर घर मा। या पाकिस्तान की धरती से आतंकी दूर भगइहौ तुम, या नाव बदल के पाक क्यार अब कब्रिस्तान धरइहौ तुम। कइ कइ पुलवामा क्यार कांड गिर गयो नजर मा तुम सबकी, ना गोली बंदूक चली ना गिरा खून पइहौ अब की। शाबाश। जो दंड न अब तक दिहा गवा वहु तुमका दंड दिहा जाई, सिंधु नदी वाला समझौता जल्दै रद्द किहा जाई। शाबाश। भारत का पानी पी पी के अबहीं तक खूब मोटाने हो। हाँ। ई गांधीवादी भारतीन का निरा चूतिया जाने हो। अच्छा। मरि जइहौ सारे तड़प तड़प, मुल पानी बूझ न पइहौ तुम। सब देश भये तुमरे खिलाफ, अब हाथ कहाँ फैलइहौ तुम। शाबाश। कवि इंद्र लात के मनई हौ, बातन से तुम्हें मनाई को, जस किहौ तैस भरि पइहौ तुम, भारत से तुम्हें बचाई को, भारत से तुम्हें बचाई को। धन्यवाद।